हाँ, तो हम ही आवे। बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? अम्मा का का होइगा? पेटा पिरात है। रुक, हम पापा क बुला के लावत। पापा, ओ पापा। का होइगा रे? अम्मा का पेट बहुत जोर से पिरात। अच्छा। चल तो। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। काया होइगा है? मैं बतावा तो काया होइगा है। आज सुबेरे। ए सीमा, चाची का बड़ी अम्मा क लुआला जाके, गौरैया खाए का, जा। बाहरी के नेवता देत गया, अगर बड़ी अम्मा अरे खा ली नहीं है तो। अबे सवेरे से का खा ले, नेवता दीन गा आवे तो। ठीक है, जात हूँ। ओए बड़ी अम्मा। काया? गौरैया खाए के नेवता है, हमार अम्मा भेजा है। का कहे गौरैया? पहिले नेवता देवे चाहिए ना। कहे उपासिन हउ का? का बताऊं, खा ली ना। अब ऐसे कैसे बताऊं कि खाना खा ली? कुछ कहे का बड़ी अम्मा? नहीं रे, ठीक है, आवत तैयार होइके चलते हैं। चलो भाई, देखो अब मैं क्या ए श्रीमती, जल्दी जल्दी करा, मैं का भूखा लागी कस। लेकिन अम्मा, तैं तो खाना खा ली नहीं। तुम खाया यऊ का? अरे नहीं भाई श्रीमती, बिना नमक के चाय पी ली ना बस। अरे दादा रे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। बहनी, कुछ शक्कर ज्यादा लागत, डार दी है श्री। आई आने आ शक्कर भी मीठ है। हैं? माई का तो बहुत मीठ लागत। हाँ, शक्कर नहीं है। ए बहनी, मोर पेट बहुत पिरात हवे। कुछ खाया ही हो ये घर से। बात तो सही है। अरे, पेट बहुत पिरात हवे। अच्छा, तो ये बात है।